भाई लोग, ये वीडियो पूरा देखना, क्योंकि आप हंसते हंसते लोटपोट हो जाओगे ये वीडियो देखने के बाद, बहुत मज़ा आने वाला है। तो चलिए शुरू करते हैं। आज वैलेंटाइन डे, मुलाकात होगी कि नहीं? हाँ बाबू, जरूर होगी। मिलने का तो मेरा भी मन कह रहा है, लेकिन मैं क्या करूं, मेरा बेटा अभी घर पर ही है। तो क्या हुआ, तुम्हारा बेटा घर पे है? मैं उससे डरता हूँ क्या? तुम रुको, मैं खुद आ रहा हूँ। नहीं बहाना बाबू, बनाओ। यहाँ मत आना। आज तो लफड़ा होके रहेगा। क्या करूं मैं? भैया, लियो दवाई लाओ, हमार मूड़ बहुत पिरा रहा है। ठीक है दादी, बैठो, मैं ला रहा हूँ। देखा बाबू, मैं आ गया। हैप्पी वैलेंटाइन डे बाबू। मालकिन। हाँ। एक शायरी सुनावा। अच्छा, शायरी सुनबे? हाँ। तो सुना। सुनावा। जलने वाले को जलने दो, बुझाना मेरा काम नहीं। जलने वाले को जलने दो, बुझाना मेरा काम नहीं। और जला के अगर राख नहीं कर दिया तो कल्लू मेरा नाम नहीं। एक बार का शायरी सुनावा। और बहिनी, भले हऊ? तोरा गटइया में का बा, सोहर ओहर गाए रहू का? सोहर ओहर ना गाए हैं। तब का? अरे लील ले रही। का लील ले हैं? भुसावल वाला केला। बहुत हरामी बा, ओकरे बात के बुरा ना मानो। बाबू, हैप्पी रोज डे। ए, ये हमारे लिए लेके आई हो? हाँ बाबू, हम तुम्हारे लिए लेके आए। खाओ हमारी कसम। तुम्हारी कसम बाबू। बाबू, जे को है? बाबू, मोला पतो जी को है। हम तो 7 फरवरी को गुलाब तुम्हारे लिए लेके आए। हैं? खाइयो हमारी कसम। तुम्हारी कसम बाबू। बाबू, जे दोनों कौन है? बाबू, हमें ना मालूम जे दोनों कौन है। हमें तो जे दोनों सड़क पर लग रहे हैं। आज रोज डे तो जे गुलाब हम तुम्हारे ताईं लेके आए। ए बाबू, खाइयो हमारी कसम। बाबू, तुम्हारी कसम। बाबू, जे सब को है? बाबू, हमें ना पतो जे सब को है। हम तो ये बहुत प्यार से गुलाब तुम्हारे ताईं लेके आए। हैं? खाइयो हमारी कसम। बाबू, तुम्हारी कसम। भगवान, हमने कछु ना करो, हम तो इन्हें गुलाब देन आए, अपनी कसम। लो जीजू, आपके लिए स्पेशल मैंने बनाया। अरे वाह, क्या बात है। वाह, जीजू के लिए, मेरे लिए, और ले भी लिए। वाह। मोना, तुम इतने प्यार से बना के लाए हो, खाएंगे ना हम। जो मन से प्यार से बना के लेके आओ ना, खाओ। अरे जा, चली जा, मत समझ मेरे टैलेंट को, एक दिन दिखाऊंगा तेरे को कुछ ना कुछ करके। कोई बात नहीं। Thank you यार, आपने मेरे टैलेंट को समझा। देख, जिसने समझा मेरे टैलेंट को। मैंने कोई टैलेंट वैलेंट नहीं समझा, ना दे। ये छोड़, दुआ लगती है। दे। मैं तो तेरा झुंझुनट लगता हूँ। बेबी, कल रोज डे है। रोज डे? ये क्या होता है? मतलब हम इसमें रोज देते हैं। मैं आपको रोज दूंगी, आप मुझे रोज दोगे। ओके, लेकिन बेबी, मैं रोज रूम का जुगाड़ कहाँ से करूंगा? का हो पतरको, खाना खात बाड़ू टाइम पे कि घर वालन के ताना सुन के पेट भर जाता? और चलावा इंस्टाग्राम। लेकिन एक सेकंड। ये लड़की पागल है, पागल है, पागल है, पागल है। तुमने शादी से पहले क्यों नहीं बोला कि तुम्हारी पहले से बीवी है? अरे पागल, बोला तो था कि तुम्हें रानी की तरह रखूंगा। रानी, स्वागत करो। अबे साले, तेरे को मेरे सिर पे क्या गधा लिखा हुआ दिखता है क्या बे? ये 100 रुपए का पेट्रोल है यार। साले, मेरे को चूतिया समझते हो तुम? ये साले। बोला होगा, "भाऊ अपना पूरा बैल है साला, इसको ऐसा पेचका के ले जा लूंगा तो उसको तो पता ही नहीं चलेगा, बाटल फुल हो गई, मतलब हो गया, है कि नहीं?" साला पूरा बर्बाद कर दियो बे तुमने मेरे को। हाँ, एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी। हाँ? आपको एबीसीडी आती है? ऑफ कोर्स, एबीसीडी क्यों नहीं आएगी? हाँ, तो एक गेम खेलें? ठीक है। जब एबीसीडी, ठीक है, मैं बोलूँगा ए बी ऐसे करके, ठीक है? चलो, आप बोलो। ए। बी। सी। डी। ई। एफ। जी। एच। आई। लव। यू। नहीं, नहीं, नहीं। हाँ। नहीं, मेरा बॉयफ्रेंड है, नहीं। अच्छा। Love you to. नहीं। तुम जा रही हो? क्यों, मैं ना जाऊं? मत जाओ। पर मैं तो जाऊंगी। तुम हर टाइम मुझसे लड़ते रहते हो। चल भैया। छोटी, मुझे ऐसे लग रहा है अगले पहिए में हवा कम है। जाओ, अंदर पंप रखा है, लेके आओ जरा। अरे, ये पंप तो खराब है और इसका पाइप भी ना मिल लिया। अरे यार। अरे, लो, मैं जा ही ना रही। और अभी तो रुको। ले, भर गई हवा, अब जा। तेरा भला हो। बड़ा हरामी हो। ये सब क्या देखना पड़ रहा है? ले, भर गई हवा, अब जा। अच्छा है मैं अंधा हूँ। एक महीने से पहले मत लौटिए। हे देवी, आज गुलाब सप्तमी है, अर्थात मेरे प्रेम का पुष्प स्वीकार कीजिए। हे नाथ, ये कौन सा व्रत है? इस दिन से प्रेम का पुष्प खिलता है। तो क्या इसे तोड़ सकते हैं? हे देवी, कैसी कैसी बातें कर रहे हैं आप? और कल क्या है? निवेदन अष्टमी, जब मैं आपके समक्ष प्रणय निवेदन करूंगा। हे प्रभु, ये काम आप कितनी बार कर चुके हैं। परंतु इस बार काम ऑफिशियल होगा। और कल क्या है? चॉकलेट नवमी, जब मैं आपके लिए चॉकलेट लेके आऊंगा। अच्छा, 10 फरवरी को क्या होगा? भालू दशहरा, जब मैं आपको वानर का पुतला भेंट करूंगा। नहीं, मुझे बड़ा वाला वानर चाहिए। है जो इतना बड़ा बानर। उसके अगले दिन? संकल्प एकादशी, जब मैं आपके चरणों का प्रण लूंगा कि युगों युगों तक हमारा जन्म साथ हो। हे प्रभु, एक ही गलती बार बार नहीं करनी चाहिए। उसके ठीक अगले दिन आलिंगन द्वादशी है, जब मैं आपको गले लगाऊंगा। उसके अगले दिन? संस्कार चुंबन त्रयोदशी। ये नहीं हो पाएगा। संस्कार प्रथम देवी। अगले दिन? प्रेम चतुर्थी, जब अपनी हृदय की बात साझा करेंगे। इसके पश्चात जो हमें पुत्र रत्न की प्राप्ति होगी, उसका नाम वैलेंटाइन रखेंगे। वाह भाई, एक नंबर। ओ मिस्त्री, तू खड़ा मसाला बनावत है, चढ़ के दिवलिया जोड़े था, दू चार ईंटा ना जोड़ा नो। ए झिंगन। का भैया? अरे यार, तनी 5000 रुपया उधार देते, मोरे छोटके बाबा के लड़की वाले देखे आवत, उन्हें मर मीठा लावे के रहा। पैसा ना भैया। रखे रहे भैया 50,000, लेकिन कलिया मिस्त्री लेबर के देना है। अबे तोरे भरोसे हम रहे, हम सोचे तोरे लगा होई पैसा। मिस्त्री के लगा होई पैसा, जा मांग ले। सुखुआ हुआ सीढ़िया लाग बैठी, अब लगाओ। ए मिस्त्री। का भैया? तनी 5000 रुपया उधार दे देते। भैया, कलिया मालिक 10,000 रुपया दे रहे, हमें लड़कवा के स्कूल में फीस ना जमा रहा, मास्टर रोज ओके मारत रहे, उहे ले जाके फीस जमा कर दे। ई दिन हमारा आई बा, हमें 5000 रुपया क्यों ना उधार देवे चाहा तो बतावा। ओ चाचा, अबहिन तो आज टाइमियो ना भय, कमवा छोड़ कहाँ भागत है? ए भैया, हमरे घर रिश्तेदार आई हैं, मिल के हम आवत है। तुरंते आया? अरे सोनुआ। का हो चाचा? तै वही मालिक से पैसा मांगत है, मिस्त्री से मांगत है, हम इतना बड़ा गरीब हो जाए, हमसे पैसा ना मांग पाए? हम सोचे चाचा तोहरे पास पैसा ना होई, ऐसन बात तो अभी हमार कमो ना हुआ, पैसा तोही दे दे। अब यह निकला हम उस मांगे, हमरा पैसा ना बा। वाह भाई। ये काहे बना रहे हैं? सुकून मिल गया। हमरे संतोष होत रहा। अरे, तुम आ गए। देखो, मैंने कितना सब कुछ ऑर्डर किया और पूरा खा भी लिया। बैठो, थोड़ी देर में चलते हैं। क्या हो गया? क्यों परेशान हो? भाई तो परेशान हो गया है आज। बस बहुत हो गया यार, मुझे तुमसे ब्रेकअप करना है। मुझे थोड़ा स्पेस चाहिए यार, ब्रेकअप। क्यों, ऐसा क्या हो गया? मैंने ऐसा क्या कर दिया? मैंने तो कितने सारे सपने देखे थे। अभी तो तुम्हारे साथ पूरा वैलेंटाइन डे वीक मनाना था। रोज डे आ रहा था, तुम मुझे रोज देते, चॉकलेट डे आ रहा था, तुम मुझे चॉकलेट देते कि पूरा घर भर जाता। यही सब तो प्रॉब्लम है। आ रहा था, तुम मुझे टेडी देते। पूरा वैलेंटाइन डे वीक मनाना था मुझे तुम्हारे साथ। अरे, इसीलिए तो ब्रेकअप कर रहा हूँ। ये खर्चा वाला त्योहार आ रहा है, मेरा बजट ना है इतना। रोज डे पर रोज दूं, और क्यों दूं मैं? तू देने, पागल सी। घर में मूसा कुल्ला बाती खा रहे, कुछ चॉकलेट दो। लिफाफा में चून आ रहा हमारे, ब्रेकअप। अरे, बिल तो देते हुए जाओ।